दीदी हो, तू कब जाबू अपने घरा? हम तो ई कहत रहिन ही कि आखिर जो जावा जाते तो आपन जवन गोझा हियाँ खावा पिया गवा, खावा पिया गवा। अब लई चला जाते घरा, घरा में तो आखिर सास ससुर अहैं, देवर देवरान अहैं, जेठ जेठान अहैं, और सबके लड़का अहैं, सबके वो आराम से दिया जाते खाते पीते, और होते कि इनके नैहरे से आवा है, नैहरे से आवा है। हमहू यही सोचत रही चंपा, हमहू यही सोचत रही कि आपन जवन कुछ खावा पिया गवा, खावा पिया गवा, अब लेहे चला जाए ससुरवा अपने नैहरवा से गोझौना। मुला हे बहिनियो, पहिले हमारो सुन लिया। अबहीं भौजइवे जान जइहें त एक गोझा न छुए दीहें, लई जाए के जान गई तो। देखा तू खाबे करी तबे चिल्लाए लागत ही। हे बड़कई दीदी, यही ताई त हम सब गोझवा तीनों परतिया में निकाल लाइन ही कि जौने एक परात मैं लई ली, एक परात तू लई ली, एक परात हम लई ली, और अपने अपने बेगी में ली धई और बढ़िया लई के चली जावा जाए, का जनिहैं भौजाई हरी। अरे हे बहिनी, अबहिन कहिहैं कि खाई तो खाबे भई और लइउ के जाती हैं। देखो बहिन, भौजी हरी यही तिना कहिहैं, अम्मा यही तिना कहे लागी तो फिर का कहिहैं अम्मा, आए? का कहिहैं अम्मा? बड़ी चलिया हैं, बोलाई का करे हमका सब कहे? ना बोलौती, आई यही खाबे लई जाबे बांध के, बड़ी चलिया हैं, यही दिना त्योहारे पोबे करत, खाबो करत, बिटिया लई के जात ही। का हुआ, केहू के लइके तो आई नहीं यही। यही हमारे वही जवन है कि रहुलवा आवा है, वहू खियला करत, खाए पिए के सुधाई नहीं करते। का जनी कहाँ खियलत है, का जनी कहाँ खियलत है। हाँ दीदी, तो सही कहा थे, हमारो तो है आड़ूसवा एक ठौरे है, और वहू तो घूमे करत सारा दिन, बोलाए बोलाए तो खाते नहीं, खाबो नहीं करते। झुठनिन के कहा थे कि खाइन खाइन, ना खाए रहे, दूसरे के टठिया दिखाए दे, कहे खाइन, ओका केहू ना कहे खाए लिया, खाए लिया, कहे कहे तो गोझा खाते। अब देखिन लिया, काल चाउमीन बनी रही ही, चाउमीन सब लड़के खाए। अब काल जवन खाइस खाइस, और जवन चाउमीन आज बची रही, सब लड़के आजो खाए गरमाए गुरमुई के। अउ एक्को ठौरे एक्को कवल नहीं डाइस मुँहे में चाउमीन वाउमीन खाए लिए तनी के। बड़ा लीचड़ है खाए दीदी हमार बेटौना तौ। अच्छा हे बहिनी, पहिले तो हमारी एक बात सुना, ओहके मोबाइल के आदत छोड़ावा, जौन चौबीसों घंटा मोबाइल देखा करत, वही फ्री फायर का आवाए खेला करत है बोल बोल के, ओहके पहिले वही आदत छोड़ावा तो हम बताई। जवन है कि लड़के खाए पिए पे नहीं ध्यान देते, सारा दिन वही फ्री फायर खेलत ही। हाँ बहिनी, इनका कितना कही थे कि लड़कन का मोबाइल ना दियावा करा, मुला ये दई दिया थी खेले ताई। अच्छा हे बहिनी, यही चक्कर में देखा गोझवा ना भुलाए जा, जवन है कि धरा बेगी वगी, नहीं बहिनी, अगर भौजी आए गई देख ली ना तो उनकी आँखी में पानी पड़ जाए, पहले बरबर बरबर लगाए दी है तुरंत ही। अरे हे बहिनी, का बताई, हमारे आरुसवा कान्नी कहाँ घूमत है अबे कि बला ली त आपन नहाए धोए ला, कपड़ा उपड़ा पहिन लेते और चली मैजिको पकड़े का है। अबे कान्नी कहाँ घूमत है, गोझवे भर के अबे का करबै? अरे हे बहिनी, गोझवा भर लिए तू, और जो आरुसवा आए त नहाए धोए तैयार कर दियो, कत्ती बेर लागे तैयार करत। मुला बहिनी, अगर भौजी आए गई गोझवा भरत देख ली ना, तो भरे वरे ना दी है, एक्को गोझा लई ना जाए दी है। हमारे आर्यनो तो गायब है, आर्यनो को नहीं पता है, जमाना है कि। हाँ बहिनी, बतिया तू सही कहत या, जो गोझवा ओझवा भरे रहा जाए तो लड़कवा अइहैं तो आपन तुरंते चला जाए, और जो गोझवा ओझवा भरे न रहा जाए तो वही में लागे बियर। हे बुआ, हे बुआ, हे, कहाँ लई जाती है गोझा, आय? कहाँ लई जाती है? लावा खाई कि ना खाई? हमारे अम्मा कब से गोझा घरे में हेरती हैं और सब केहू हियाँ लइके बैठी है, कहाँ है बेगी में भरे जाती है गोझा? देखा हमें नानी का आए गई, आए गई। भौजी भौजी ही, भौजी के बिटियो वैसे नहीं है, उन्हीं की आदत के तीन को है नहीं ना अलग। लई जात ही अपने ससुरे, और कहाँ लई जावे आए? अपने ससुरे लई जाते ही जौन है कि। का हुआ खाबे करबे का? हमार सबके लड़कन के तो पता ही नहीं रहते, सारा दिन तुहिन महतारी बिटिया खात जब से गोझा बना है। हमहू सबे नहीं खाई, ज्यादा मीठ नहीं पसंद है और लऊ ना जाई। अरे दीदी छोड़े का, तू एके बात का ध्यान दिया थी, इनके सबके तो आदत यह है, आपन धई ले लई चला जाए कि हुआँ बड़ी चली यहाँ आई यहाँ। रुक जा, रुक जा, अपने अम्मा को बोलाई तो बताई थी, कह दे ये बुआ हरी जवन आए कि सब गोझा उठाए लई जाती हैं, सारा गोझा। हम का ना, हम की दिया समझू कि नहीं, हम तोहरे महतारी के डेराइत नहीं, बोलाए लिया, बोलाए लिया, चाहे जेहका बोलाए लिया, तू बड़ी चलिया। लइना जो जाबे गोझा फिर का करबे? हमें सबके ससुरे में पूछिए का पायू, तो का बतउबे आए, का बतउबे? बड़ी चली है, छूछे हाथे जावे, चली यहाँ, केहू मिला दियाबू तो है ना अपने हाथे से, हमका सबका लई जाए खुदे परी। मम्मी, ए मम्मी, मम्मी, हियाँ आवा जल्दी से। अरे का भई सेजल बिटिया, हैं? का भई कहे ताई गोहरावत यहाँ जल्दी से आई। हे आदे, राम के मर्जी, का आए हम देखी तहाँ आए? का आए हम देखी तहाँ, सही देखी तहाँ, झूठ नहीं देखी तहाँ। अरे बच्ची हरिउ नंदरानी हरिउ, काव काव आई परात में भैया लई लई के बैठी यहाँ। मम्मी, बुआ हरी कहती हैं, जितना जितना गोझा लइके बैठी हैं, सारा गोझा अपने अपने घरे लइके जाइए, हमका तोका खाए ताई एक्को गोझा ना धरिए। हाँ। काव कहत या सेजल बिटिया तू? कई नंदरानी सेजल सही कहत है? तू सब केहू बोझा अपने अपने घरे लइ जात जाऊ। हाँ भौजी, लइ तो जाबे करबे, तुका कौनो दिक्कत होए बतावा, कौनो दिक्कत यह है का? अरे नाही नाही, दिक्कत तो हमें कौनो नहीं है, मुला कि हम कहत रहिन ही का बोझा लइ लइ के जात जाबू आए। आखिर इतने दिन से आई है होली के 10 रोज पहिले सब केहू आपन चिपस पापड़ तला बघारा जात रहा, पलहारा जात रहा, खात पियत रही हूँ। गोझा आपन एक हफ्ता पहिले से हम बनवाए दीन, खात पियत गयू। आखिर अब इतने गोझवा बचा है तो आपन लइ लिया अच्छा थोर थोर तीनों मिला और आपन गोझवा धई दिया। आखिर हमारो सेजल तो खइहैं, अम्मो हरी खइहैं। देखा देखा भौजी, हमरे कंजूसई कई दिही, कंजूसई कई दिही। बतावत यहाँ थोर थोर लइ ले, थोर थोर न ले, हम सब जित्ता जित्ता गोझा ले, ये पूरा लइ लइ के जाब, नहीं ना लइ के जाब। अम्मी, हमहू गोझा खाब। हाँ बुआ, हमका सब गोझा न लइ जाए दू, सब गोझा लइ जाती हैं। हे बच्ची, ई सेजल के ताई तनी धई दिया जा तू कुछ गोझवन का, नहीं ई हमार जीव खाई जाए गोझा गोझा कई के सेजल हमार। हे भौजी, ले आए के आपन दूध खोआ जवन कुछ सूजी मैदा बनाई देहु सेजल के ताई खइहैं खूब, और तुहू खूब खायू, अम्मा के दे दिहु खइहैं, और हम सब एका धरबे न लइ जाबे। देखा तू हमार लड़कन के पता नहीं रहते, सारा दिन घूमा करत ही और खाते पीते नहीं, और एका हम लइ जाबे धरब ओरब न जानी कि नहीं। देखत यह बहिनी, जीजी हरी देखत यह हमें नंदरानी हन का तीनों मिला एक एक परात गोझा ला लइके बैठ गए हैं, कहत यह न अपने ससुरे लइके जाबे। आखिर हमहू सब तो खाबे, हमार बिटिया हरी तो खइहैं, अम्मो हरी तो खइहैं, सासो हरी हमरे। मुला सबके हुआ लइ जाए कहत यह है। आखिर बताओ, त्योहारे में अक्सर कई के गोझा बन जात नहीं, ऐसे जुआग नहीं लगते बनवे के। अब बनाए वही में अच्छा थोर थोर ले जाए, अपन थोर के धई दिए, हमहू सब खाए लेबे। मुला की कहत यहाँ दूसर बनाई लू। अब देखा कब जुआग लागत बनवे के। अच्छा, मनबे नहीं करत यहाँ भाई, तो का करी, अब लइ जात यहाँ, लइ जाए भाई। चली भाई, अब जब आपन व्यवस्था बनाई ले हैं लइ वइ के जाए, तो सबके चली विदा विदाई कई दी जाए, आपन आपन ससुरे भाई जात जाए गोझा वोझा लइके। हमार सबके जो कबो जुआग लागे तो हमहू सब बनाए खाए लिए फिर से गोझा वोझा। हाँ तो भाई बहिनी जीजी हरी बताई जरूर कि वीडियो कैसा लाग। वीडियो नीक लाग हो तो वीडियो को लाइक कर दू, चैनल का सब्सक्राइब कर दू, जौने दूसर वीडियो सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए। चली हम इनके सबके विदा विदाई करी फिर।